दाता, हे प्रभु, हे गिरधर, हे गोपाल, कुछ हमरो कृपा कइ दा। एक जने आइन, गाड़ी के चाबी दे के चला गइन, एक जने चश्मा दे के चला गइन, बस एक ठे गर्लफ्रेंड और घर दुआर के कमी बा मालिक। वो पूर कइ दा, एक ठे गर्लफ्रेंड घर दुआर देवा दे मालिक। जलेबी खाई, बहुत दिन हो गए खाए ना आई गुड़ वाली। जलेबी खाबा? काहे हो? हाँ। कोनो दिक्कत बा? गुड़ वाली बा दुकान? अरे यार, दुकान बहुत है। तो चला देखी। लेकिन पीछे ना हटे महंगा। हाँ, हाँ, चला। महंग बहुत बा जलेबी। अरे, जौन लागे तई जाई। 250 रुपया किलो बा। हाँ, जौन लागे पैसा तई जाई। कोनो दिक्कत ना बा ना? हाँ, चला। तो यह जान लिया, आज हम 2 किलो खाब। ये थुए नगारा। अरे नगारे मान ला यार। खात तो ना बा। अरे 5 किलो में हजम हो जाए, पता न लागे। चला देखी। चला। ई कौन है हो रवि भाई? ये हुए, ये तो चौकवा पर के हुए हो सचिन भैया। चौकवा पर के है? हाँ, हाँ, एका इहे तो देखे रहे हैं। का हो? ए भैया, कुछ दे दे भैया, बहुत गरीब। अरे यार, रुपया देत है यार। भैया, रुपया ना चाहिए भैया। तब का चाही? भैया, घर दुआर दे दे भैया। बा यार, तू का घर दुआर के भीख मा देत है? ए, दाई, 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 दाई। चल, अच्छा ले ले। शांत बा, अब खुश है? चल यार, चल, ले ले घर। भैया, एक चीज और दे दे भैया, एक चीज और दे दे भैया, एक चीज और दे दे भैया, भैया, एक चीज और। यार, तू भिखारी बा कि कुश्ती लड़ाया है? भैया, एक चीज और दे दे। जा, का दे दी यार? दे दे मोबाइल। मोबाइल का करबा? भैया, सेटिंग से बात करे वो भैया। अबे, मांगे भीख, लौंडिया पटाए है। हाँ भैया, बहुत मुश्किल से पटी बा भैया। अबे दे दे। अरे तुसे जिंदगी भर लौंडिया ना पटाई, वो पटाई बा, मजा लिए जाए, दे दे मोबाइल। चल अब। चलिए अब। हाँ, चल। चलो। नहीं है भैया, तुमको का चाही? भैया, या भैया, मोबाइल खरीदवा दे, तू कुछ दे दे भैया। हम काउ दी? भैया, अपने मोबाइल देहिन, घर देहिन, और का तोका चाही? भैया, अपने सेटिंग के नंबर और दे दे भैया। हाँ।